का ते ता बिकाऊ है? का बिकाऊ है? परसवा मटर ना दे तो मेहरारू कहत ही। हाँ, तो फिर मेहरारू काहे नाम लेता है? तो का आन के मेहरारू ना तोरे मेहरारू? फिर मेहरारू ज्यादा नाम लेबे, त मारब। करिए वो लग जा। करिए। कहो, अबे तक तीनों कहा था, अब कहा था करिए। अरे तो यार, करिए इन ममा दूर पेटवा में जौन बा ओकरे बच्चुआ। ए भाई, नाही यार, समझे? हाँ, ना, ना, तय करे के बाद निपोरा। जौन लोनवा ली ना। लोन हम ना लीन ही, बता देते, लोन तू ले होबे। हम तोरे नाम पे लीन, हम ना जानी। हमरे नाम पे तू लोन ले है? और का? करे हम कबे आज तक बताए ना तू लोन ले ले है? तो का है? ई बता, ई लग गई। यह देखा, हियाँ सोवत बाटी घरे से। हमका फोन कर बुला रही है, अपन सोवत नहीं है। माची गिरी आए रहा था। कबे कब आए तू? अरे हम का होइ गया, कम से कम 1.5-2 घंटा। ए, कनवा में का करत रहू तू? का तोहरे कनवा हम करत रहे? हम तो बैठे रहे, चूंटा हिलत रहन, उहे निकारत रहे। चूंटा नहीं, गोदी डालत रहू। गोदी नहीं भाई, बतौबे सब। हाँ, अच्छा बा, आया बतावा। इतना देर तक फोन के का करत रहू? का करत रहू? अपना हियाँ सुसुआत गया, हमका कितनी देर आए होइ गया पता है? 1.5 घंटा से ज्यादा होइ गया। 1.5 घंटा ना, हमका पता तू का करत, ले जाए के मेहरारू के बासन माजत रहो बे, गोबर ओबर काढ़त रहो बे। अरे तो लड़ा देब ना तो भाई फूट जाबे, बता देते हैं। सही बोले तो आदमी दुख होबे करे। ये जान ले, लड़ाई झगड़ा अपनी जगह, और हमार पर्सनल बात अपनी जगह है, नहीं तो लड़ा देबे, तीन दाँव लड़बे। हाँ, तो ज्यादा मारा जिन, मुँह दे दे, मुँह ना पे बता देते ही। एक बार बताई, धंधा सब टाइम पे ना कच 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 करना ना था करा। तू कच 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 हम करते ही। तू करता, हम ना करते। बता, बता, इतना देर से बोलाए है, हियाँ जाके बकैती मारा था, मेरा खुसरा रहा दिया। का कही? कुछ ना कहे। कहे ना, पर्सनल मैटर ना आवे चाहिए बीचे में। हाँ, तो पर्सनल मैटर ना दे तो मेहरारू कहत ही। हाँ, तो फिर मेहरारू काहे नाम लेता है? तो का आन के मेहरारू ना तोरे मेहरारू? फिर मेहरारू ज्यादा नाम लेबे, त दाएं मारब। दिमाग ना खा, बता देते ही। देखा, कोनो कस्टमर है होए। हाँ, ग्राहक के उनती करे रहे। हाँ, चला बाद में भाई बात करते, रुका रहा। अरे यार भाई, करा फोन करे यहाँ, कहा था कि पासवर्ड दे दिया उनके, मतलब ओटीपी नंबर वो लगाए हैं बैंक के ना, तो चली जाए कि ना? हाँ, चला, कहा था ही। हाँ। गर्मी बहुत ही है यार। एक काम कर, गोबर लगा ले ना। ओ, नहा ले ना। के एहन परेशान करे हैं, तनिक देखबे, आ का पता कोनो कस्टमर है जो ना अटे। भाई करा फोन करता है, बैंक के फोन आवती है। जोन लोनवा ली ना। लोन हम ना लीन ही, बता देते, लोन तू ले होबे। हम तोरे नाम पे लीन, हम ना जानी। हमरे नाम पे तू लोन ले है? और का? करे हम कबे आज तक बताए ना तू लोन ले ले है? तो का कहे? ई बता, ई लग गए। भले टूट तो ना? ना टूट ना। यही बजे तो करत रहे है। तो आज हम सैनिया लीन रहे ना, वो एक सैनिया रहा लोनवे वाला। अगर हमरे घर में कुड़की लाग, हाँ। तो जान ले तोहार गटई दबा देब, निपुट ना जाए। थोड़े खेत भुड़की ना चोराए है। भुड़की ना, कुड़की कहा था, सरकारी ताला। अच्छा, अच्छा, चला ठीक है, कौनो दिक्कत ना बा, चला बकरिए कर ली जाए, वो बेच के तो लोनवा चुकौबे। चला जल्दी। चला। कहो बकरियत बाय हो हियाँ। बाटे तो यार, इनका मालिक के बुलाऊंगे, का कहा थे? ये छुआ ना, नहीं। ओए, का छुअत है? भाई, ये छुअत ना है, छुअत ना है। अरे, हुआँ चल, हुआँ चल, हुआँ चल। हाँ भाई। का भाई? पहले नंबर छुआ का मैं बच्चा तू? असल में ना यार। छुए ना ही। छुए ना है। हाँ, तो हिम्मत ला लेना, पहले ऐसे देखा है मुँह। हाँ, बार करेगी नहीं, बार। का करे है बकरी के? बार, बार गिने। वो कहते यार भैया, बकरिया बेचबे? बकरी बेचब? हाँ। तो पहले पूछ लेते, ओकरे बाद बकरी छूता ना। अरे, गरे पहले देखे बार ना, फिर देखे ना करे बच्चा, तू ओकर तौले करे का किलो है? ना, ना, ना। ई खात का मनई का? हाँ। हाँ। खवाई का देखाई? ना, ना, ना। का तो बकरी भाई बेचबे? हाँ, बेचब। कितने तक का देबे? ई लेकिन ना बेचब। तब? वाह, वो बड़का ही बेचब करिए। करिए? हाँ, चले, कितने तक का देबे? ले ले 28,000। 28,000? 28,000 के उहे एक बकरी हो? नाही, तीन ठी। तीन ठो? 28,000 के तीन ठो? तीन ठो। तब महंगा है। 25,000 देबे तीन ठो का? 25,000 महंगा है, कुछ और कम कर दे, ज्यादा से ज्यादा। 20,000 लास्ट। लास्ट ना भैया, कहा थे हम कम से कम 15,000 तीनों के बस। ले पउब्या तू? हाँ, 15,000 में ले लेब हो तीनों। चला ठीक है, ले ले, ला पैसा गिना। पैसा गूगल पे करबे? करिए वो लग जा। करिए। कहो, अबे तक तीनों कहा था, अब कहा था करिए। अरे तो यार, करिए इन ममा दूर पेटवा में जौन बा ओकरे बच्चुआ। ए भाई, नाही यार, समझे? हाँ, ना, ना, तय करे के बाद निपोरा ना है। निपोरा ना करती यार, तीन ठे तू दो डोकरे पेटे में बच्चा है। अब पता नहीं। आवत बा हुआ है। दू ठिया के और एक ठिया। तू हमू जा, तू हमका चीन्हत या तो हमू उम रहा। यार, हमका लगा था दलिद्री नहीं है। पैसा निकाला। ए भाई, देखा, हम सोचे ई तीनों ई ना हो, तीन ठो का देते, दो डोकरे पेटे में बा, जब ना बच्चा करे तो आया हमें लगे फिर वो वापस कहिए। भाई, ये ना है, हम विश्वास ना करी ते सब चीज में। एक बार फंसा रहे हैं, एक बार भैया फंसा रहे हैं, गरन बोकड़ी ले, बोकड़ी दिखाई कुछ और, दे दी कुछ और। यार, हम तो दिखाई देता ही तो का करिए ही? नहीं भैया। ना भाई, भरोसा ना बे। जाओ का, चेक कर लिया। हम चेक, हम था, वो डॉक्टर थोड़ा जो चेक कर ले। न लेबत निकल लेंगे, भागा। अरे भैया, कौनो दाम ढंग के इन्हें न पीछे यार, इन्हें न पे नया नया का उम्र, एमा का उम्र कितनी है बे? 6 महीने भाई। हाँ, 6 महीने माने 3000। पनिया अच्छा पिया दे। पनिया हम ना पिया, चला निकला। चला, यहाँ बकरी खरीदे। भाव ताव करे के बाद ले ले, ओकरा ना फिर मारो जाबे कता तू। बिस्तुइया से मुँह लेके ज्यादा ना बोला कर। चला जाओ, नहीं तो भाई देब ऐसे खाए भरे के। चला, ये बकरी ले। गिदगिदान एक खेस मुँह लेके। जा, खा। रुक, रुक। छेड़ी के लेंड़ी है। तो छेड़ियो हुई। चली? चलो बुलावा। ए, हे, हे, क्या हो? तुम यहाँ चलावत है? अरे भैया, हम सब बकरी के व्यापारी है, बकरी खरीदी थी ना। बकरी खरीदत है? हाँ, हाँ भैया, बकरी। बिचाऊ बा? यार, हमरे बकरी है ये ना है, कैसे बिकाऊ रहे? उ के रखिन? कहो तो सुहिया गावत है का? ना भैया, लेंड़िया देखे। पूरा बहुत तेज है, जान ले, 2 किलोमीटर दूरी से पियावत है, तब हियाँ पहुँच पाई। अच्छा भैया, जे तुमका जान देगा, कैसे करें ना? अब कुकुरे को लेंड़िया है, वो सुहिया ले होता। यार, उल्टा पुल्टा ना बोला कर यार भैया। उल्टा पुल्टा? अच्छा, बोकड़िया बेचबे कि ना? यार, जब हमरे बोकड़िया है ये ना, कैसे बेचब? तो केस लेंड़िया आई? अब पड़ोसी बोकड़िया ऐसे जात रही, लेनी कह दिहिस। ए यार, हम सोचे बोकड़ी यहाँ बिचाए हुआ है। ए यार, तो का ये काम है और कोनो काम ना बचाब? अब का करी, बची नहीं है तबे तो। माँ सबका ये धंधा यार, का करी? सुने, तू तो कोनो कंपनी में लगा रहा है। तो का करिया, कंपनी लूट के भागी है ना। तो मतलब? कुछ नहीं, कुछ ना, कुछ नहीं। बोकड़ी काम करे लगे। हाँ, हाँ, हाँ। चला ठीक है भैया, चलता ही नहीं, दिक्कत हो जाए भाई। चला, चला, दिखाया दिन दोबारा इधर। ठीक, ठीक।